अरे राम हो। पंडित हो। हाँ, बहुत दिन होइ, चपके पंडित आए, जब गए। ए पंडित। का रे? तुहार यार बहुत उल्टा सीधा देखत है हम, अब हमसे बर्दाश्त होत ना। का रे जजमनवा। का बाबा? अकेले पुजवा सुनबे? नाहीं, मलकिन सुनिहैं। तब कब बोलाउबा मलकिन के? अकेले सुनवइये, लोटा में गाँठ बाँध सुनबा अकेले? नाहीं है, जे बुला लिया। मलकिन के? हाँ। अपना आइ गए, मलकिन साथे लियाइ के आवे चाहत रहा ना। मलकिन अब सजत है। मलकिन सजत है। हाँ, मलकिन हेर के बुलाए हैं। खड़े घोड़ा सवार रही हैं। आओ बैठ लो। यहाँ बैठ जाई? बैठे, बैठे। अरे, ओए कहाँ बैठत हऊ? जजमान, ए आवा, ए बैठा। कहो बाबा, और त ऐसे ना केहू हम देखे, और तोहरे बगले जाके बैठिहैं, पूजा सुनिहैं। अगर पूजा संपन्न करावे के हो जजमान, तो उनका हमरे बगले बैठावा। ना, ई बताओ, पहिले तू ऐसे ना रहा, जस पंडिताइन मरिन तब से तू ज्यादा कुछ। मतलब पंडित के नेचर पे शक करत है तू? नाहीं। अब ए बैठे। जाई हो। जा, तब जब कहा था ना, तब गड़बड़ा जे रसकी उतना में नाश करवावत है कुल। ए चल, ओ, एक बार के लिए यार, हवा चलत बे। अरे जजमान, चपक बैठे, चपक, चपक बैठ के ना कन्हवा पे हाथ धरे रहा। अगर पूजे के फल पावे के होए और एकदम सुखमय जीवन व्यतीत करे के होए ना, तो जैसे पंडित जी कहत बाटेन वैसे करा। चपक बैठे, कान्हे पे हाथ धरे रहा। और हम का करी तब महाराज? का जजमान? तब हम का करब? पहले सुना जजमान, जैसे जैसे हम करी जजमान साथे, वैसे वैसे तुहू करे के बा, जाना? उतना दूरिये तो। अरे तो यार, ए जजमान, ए मोबाइल से, एक मोबाइल दे, एक बढ़िया से फोटो खींच ली मोबाइल में। अब जैसे जैसे हम चेला के साथे करत हई ना, वैसे वैसे तुहू किहे ही मोबाइल में फोटो देख देख ऐसे ऐसे। ऐसे हम तो और कभौ देखे ना है। तब पंडित जी के ऊपर शक है। और एक खींच ले फोटो ये। एकदम बढ़िया साफ फोटो खींचा। खींचा ये। और सुना, पहले पूजा के रेट सुन ला। चुम्मा चाटी के रेट है 500, चपकी चुपकी एकर 1000। ई तो पहली बार सुनत है। अभी वीआईपी पूजा आई है। अच्छा, अब न्यू मॉडल। ई ऑनलाइन वाला पूजा आई। करावा तब सब, समय ज्यादा ना आवे। कवन सुनाई, चुम्मा चाटी वाला? कौन और एक का? और चपकी चुपका वाला है। सुनाओ चपकी चुपकी वाला। 1000 है ओकर। सुनावा तब। ठीक है। धई दे, देखबा एका? ना देखब ना, धई दे। तोरे पर विश्वास है ना। अरे तो हम कभौ गलत काम करे हैं? नाही। ई बतावा, नाउन के ना बोलाए है का? बुलाए है। कहाँ बाटेन? आ, देखा ना, यह बाटेन। एका का बोलाए लिहा यार, कचौरी ये मुँह बनाए हैं तो। ए चला, गाँठ जोड़, गाँठ। गाँठ? जोड़, जोड़। जल्दी कर, जल्दी, टाइम ना, हमें अब चार पांच जगह और पूजा सुनावे जाए के बाद। अरे, अरे, हट, हट। अरे? बेवकूफ नहीं तो। का है? अरे बैठ, हम दू जने लगे बैठे थे, हमरे में इनके में गाँठ जोड़बे, कौन के में गाँठ जोड़बे? कहो बाबा, मेहरारू हमार है, तोहार है? अब भाई कहे बच्चा ना, जजमान जैसे जैसे करी वैसे वैसे करा। पूजा सुने चाहत है कि हम जाई? ना, ना, सुने चाहत है। ना सुने चाहत हो तो हम चला जाई? ना, ना, सुनाओ, सुनाओ। इनकर गाँठ मोबाइल में जोड़ दे। एकदम तुरंत ओकर जोड़ दे। स्क्रीन चालू कइले, फोटो देखा करा। रुकबा, जोड़ा देता रच के। अब का अपना गाना धरे रहा। हाँ, हाँ, बस। चल यार, जोड़ यार, यार, गाँठ जोड़। सरवा, पहली बार ऐसन पूजा देखत हई हम। पहले ये बता, और हमें देख केस नेक चार। अरे धरबा गठिया। अच्छा है जजमान, एका 1 रुपये दे दे। ए, चला हिंदा दे। अरे चल अच्छा, वहाँ ले लिए। 1 रुपये टाफी आए खाली। अरे तो टाफी ले लिए, 1 रुपये के बतासा खाए, पानी पी लिया गर्मी में। चला ठीक, जोर देत है, अब भाई कुछ और बात हम लेत है और। हाँ, हाँ, अब्बे तोका देवावत है नेक चार ना। देखा जजमान, जैसे हम चुम्मा ले, वैसे तू मोबाइल में लिहा। तू यार महाराज का चुम्मा लेवन कर। पूजो ना सुने चाहत है तू जजमान। अरे देखत है इतना घरे में इतना कलेश चलत बाटे, यही शांति से तो होई दे ना। सुनावा। कम से कम घर में शांति तो रहे। जौने स्टाइल से हम चुम्मा लेने, उ स्टाइल से लिहे। ठीक बा। अब बीच में टोका जिन, ना त हम चला जाब। नहीं, नहीं, टोकब ना। पंडिताइन, मरे बहुत दिन हो, चुम्मा आज बड़े दिन बाद मिले। मजा ना आए महाराज। अरे तो ना मजा आया तो चाट लिया। कहो मोबाइलिया में कौन मजा आए, अब बताओ का करे? अब एक अध्याय होइगा ना। हाँ। चुम्मा लिहे से प्रेम बढ़त है। हाँ। एका गलत जिन समझे। ना। जानू जजमाइन? हाँ, जानत है। जजमान, हम 200 रुपये चढ़ावा। मनबा ना महाराज। नहीं भाई, इतनी मेहनत करे। गड्डी तोड़वाए दीबा। गड्डी तोड़बा ना। अब 250 हमरा 250 गठिये बंधवाई। अब्बे तोका मिले। नहीं तो शांत रहते, अपने माइक लिया क्या हो तो ससुर 400 दे। माइक जाई जाता मैं बियाह करावाई। हाँ। हाँ, जहाँ करेरे माल मिले के रहा ना, वहाँ पठाइन देबू। चला, चला। अब सुना, अब जैसे फिर करी जजमाइन साथे ना, वैसे किहा। ठीक बा। जानू जजमाइन, हाँ, ठीक। तनी हाथ हेर करत है। सरवा, हम का पकड़ी? पंडित जी ने हाथ मेरा देखा था नैनीताल में। पंडित जी ने हाथ मेरा देखा था नैनीताल। सरवा, एमे सोहराई का मजा ही ना आवत रखी, एमे सोहराए पे। देख ल जजमाइन, अब पूजो ना सुने चाहत, बीच बीच में कबाहत करत बा। का हो? सोहरवावा, सोहरवावा। ना पंडित के ऊपर शक करत है। वो का थे सोहरावा? अब 200 रुपया और चढ़ाओ। करावा बे इतना ही। इतनी मेहनत का गाना गाए है तो भाई तोका। ए यार, मन चढ़ाई देता, तू तो और कंजूसी करत रहा हरदम। जितना ही बढ़िया नेग देत रहबा ना दक्षिणा, उतना ही बढ़िया जान पूजो चले। एकदम मोबाइल के लाइट बारे रहे। बारे है। जजमाइन, हाँ। अब तू आज हमरे एप्पे बैठे, आउ ऐसे हमरे गर्दन में हाथ लगावा। हाँ, ऐसे चपके वाली सीन ये तो करा। जगह ना, वैसे ना सही बाटे। अरे हाँ, हाँ, ऐसे माल चल जा, थोड़ के माल काम चलाए ले। देखा महाराज, अब तोहार बहुत होता। चुप, चुप। शांत रहो। एक तो पूजा में जोश आवत बाटे, एकदम मारत है, खराब कर देता ये चीज। कौन पूजा है तू, टानी बैठावे वाला? ऐसे शांति मिले था आत्मा के। ई बहुत टेक्निकल, एका सबका ना सुनाए, खाली तोहार दुनू जने के बहुत व्यवहार, प्रेम देख की वाला लाइन तोहे से एक सुनाई देत बाटे। सुनावा। अब ना, ऐसे कर, हाथ में रहा, हाँ, हाँ। हम हो बैठाई। ओइसे ओहे में करू, ना तो गड़बड़ाई जाए पूजा। चला, हमहू बैठा ले है ना टंगी पे। हाँ, जान ले तोरे टांगी बैठी बाटी ने। ई जिन समझे पंडित, जजमाइन हमरे लगे हैं। ई मान के चले कि जजमाइन हमरे लगे बैठी हैं। ठीक बा। ई तो हम तोका बतावत बाटी। अब ना, ऐसे चपक जा। अरे यार, हो। पंडित हो। बहुत दिन हो चपके पंडित आए, जब ए गए। पंडित। का रे? तोहार यार बहुत उल्टा सीधा देखत है हम, अब हमसे बर्दाश्त होत ना गया। देख ले जजमाइन, देख ले, इतना बढ़िया मंत्र पढ़त रहे, इतना बढ़िया मंत्र पढ़त रहे कि कम से कम 50 साल तोरे ऊपर कष्ट न आवत, लेकिन मारे से एकदम खोड़ कई दिए, पूरा मंत्र हमार खराब कई दिए। इतना मेहनत से मंत्र पढ़त रहे। ई कौन पूजा है? ऐसे चपके से ना, कहे 20 दांतों से ऐसे चपके से आत्मा क शांति होत है और मन के मुराद पूरी हो जाए, जवन चाहत रहबा ना, अजुए रात के दुनू परानी पूर हो जाए। लेकिन इतनी मेहनत के मारे पैसंडा बोर कइ दे, 200 रुपये पट्ट चढ़ाओ। अब ना पैसे महाराज, अब ना ब्या। नहीं, 200 रुपये चढ़ाओ ना, तुम झोला सोला उठाए जाई। ना जा जे। दरवाजे गांठ टोकत है, ते जाए। ए। जल्दी जल्दी चढ़ाए जा। आज जजमाइन ना, हाँ। देखा, एक प्रेम की चीज होइ गया, आत्मा क शांति होइ गया, दो स्टेप होइ गया। अब तीसरा स्टेप एकदम झकास बा, जानो, ई स्टेप है ना, जैसे रख के चाटई वाला, चाटई वाला। चाटई वाला? ई कौन स्टेप होत है? देख, ऐसे ना, हाँ। ऐसे बहुत बहुत आनंद आवत है। अच्छा। बचपन में बर्फ चाटे होबू ना? नाहीं, हम बर्फ नाहीं खाई। कोपर, कोपर चाटे हो, कोपर? हाँ, आमे के? हाँ, हाँ। ओकर देखा, जितने ओकर कुसली चाटत, उतने मजा आवत है ना? हाँ, आवत तो। हाँ, तो ठीक। देखा जजमाइन, हाँ। एकदम ध्यान रहाय, रच्चौ ध्यान भटकाए न, आँख एकदम बंद किहे रहो। ठीक। आँख खोलू जिन जब तक, जब कही तबे आँख खोलू। ठीक बा। आज जान लिहे, केहू साल बाद चाटे के मिलत बाटे। इनका हम पहले भगाए देंगे। का रे? कुल त किहे ठीक बा, इहे कौनो पूजा है? हमरे पूजब शक? हाँ, शक। अब पूजो उजो ना। अब पूजो शुरू है, 500 रुपये चढ़ाओगे अब तब पूजो हम कराइबे न करब, हम दूसरे पंडित से कराई लेब। 500 रुपये पे चढ़ाओ, ई जवन वाला के है? हमार तो देख भाई जौन कठिए बान्हे आई। तोर उहिम बात देख ले जजमाइन, देख ले, ऐसे न मंत्र मार देब ना कि अंड बंड संड हो जाए। तू मंत्र मारा चाहे जौन करा। अरे! भागा, ये तू जा। देख ले जजमाइन, देख ले। पकड़ा और जा। अरे तू वैसी पूजो ही करा होता है, तो जजमाइन देख ले। चाटा चूटई वाला दकवन पूजो है। ई बहुत गलत बात है जजमान, बहुत गलत जजमान करत बाटा, जान लिहे, बोलाए के हमें मारत है जवान। दो तीन करें तो ठीक बा, ई अरे हमार चुनरिया कहाँ ले जाता है? ले लो। अरे, अरे, चाप। जा अब तू, जा। नौछिए दे हमार। नौछिए ना आया तो है। तोहरा कुल के पंडित है ना? चल, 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 अब यहीं से। चला, हमारा गाय के नेक चार तक जाए। ये करावत है।